फोनवो नाहीं आवत आटे, जल्दी बतावे जीते कि नाहीं। जानत ही जीतत हइये, लेकिन अब इंतजार नाहीं होत हमका। ससिया ऊपर नीचे करत जैसे कोरोना होइयो अब सरवा। ए दुर्गा माई, जिताए देबू, तोहें 10 किलो लड्डू चढ़ाऊ। अरे, आगे फोन से। हेलो, हाँ, का भवा? आई, आई, फिर से चेक करा। सबसे पहिले ई अपने मम्मी के बताई देई, बेचारी उहो फूलत उतरात होए। हेलो, ए सुनबू पहिले, पहिले बधाइये देत हूँ। हार गया है तब का बताई, कवने मुँहे कही, कुल मेहरारू दरवाजा पीटत अहिन सबेरे से, अबहीं बंद कइले हई, और सब जने पूछत अहिन, "जीतू कि नाय हो, पार्टी द, ई ऊ।" और कवने मुँहे कही हार गए। तब जे गाँव में से आवत, जे फेरवा तय फेरवा, सब हमसे पूछत आटे, "का हो जीतू, जीतू, जीतू कि नाय?" अब कवने मुँहे कही हार गए। कहतउ लाज लागत आटे हमका त। अरे का बताई मम्मी, 1-1.5 लाख का त हम खाली कुल मनइन के चाय पियाए नाय रहे। कुल घामे घामे इतना प्रचार करत गए, हमार से गोड़ लाल होइ गए रहा कि गोड़े में छाला पड़ गए रहा, खूटी खूटी दौड़त गए, इतना प्रचार करत गए, कौनो मतलब नाय रह गवा। और कुल मनई आई आई, लेहड़ा भर एक आदमी आई है दुआरे, इतना खाना खाए, लिट्टी चोखा, दाल चावल, मुर्गा, दारू, कम से कम 4-5 लाख रुपये का तो दारू मुर्गा बाँट नाय रहे। इहे नाय समझ में आवत, कुल मनइयन जब इतना खाएन और कहत रहन देब देब, कुलोटिया कहाँ गई? कुल मिला के 50-60 ठे ओटे मिली रही हमें। 10-12 वोट उहे घरे के रहा और जवन दुई चार आदमी देहे होई। तब एक एक जने के 10-10 हजार रुपया बाँटी नाय, कौनो मतलब नाय बना। तब अब बहरे निकले ला नाय रह गई है, मुँह देखावे ला नाय रह गई है। जहाँ जावे सब उहे पूछे, "का भव, का भव?" कवने मुँहे कही हारी गए। अरे काउ जाए देबै, रच के ग रहे तब न जाए देई। दुनौ तीनौ खेत जवन बाटे, कुल रेहने रख दे हई। और जितना हमें गहना बियाहे में चढ़ा रहा, जितना तू दे रहू, और जितना ये ससुरे से चढ़ा रहा, कुल बिचाई गया बाबा। उधारे भैंस लेहे आए कि दूध दे, सबके चाय पियउबे बढ़िया बढ़िया, 40 हजार रुपया उहू बझावबे। इतना कर्जा बाटे, का बताई। अबई एक जने के पता चले त हमें लगत वो हार्ट अटैक आ जाए या त आत्महत्या कइले ही। बहुत परेशान हई। घरे का त छोड़ा, कैसे मानू जही, बहरवा हमार का हाल होए। चार आदमी में निकलब, सब पूछही, कवने मुँहे कहब हारि गए। बड़ी बेइज्जती होए हमार त। कुल मेहरारू आई है, पिन मारत हन, ताना मारे बिदे, पूरा आस पड़ोस सब रेडी हन ना। ओ सबे त पहिले से किल्ली उड़ावत रहन। अब पड़ोसे के हमरे एक्को वोट ना मिला बा। इन्हन दे होते त आज हम जीत गए होइत। सब देख के जरत का वोट दे। और दारू मुर्गा बटाई सबसे पहिले आके लाइन में खड़ा होइ जात जाए। का बताई, अब रखा बहिनी, हमें रोवाई आवत।